सास पतोह रही। और सास पतोह रही और उनके बेटवा रहा, तीन जने रहे। तो लेकिन घरे बड़ी गरीब रहे। तो बेटवा चला गया कमाए परदेस। जब परदेस चला गया बेटवा, तो आपन माई सास पतोह रहे। तो लेकिन महतारी रही, रोज सोचे कि बेटवा जब से गया, 1 साल बीता, 2 साल बीता, 3 साल बीता, वो अउबे न भाई, वो कमाई गए, कमाई भर को होइ गए पूरा। तो ये बड़ी परेशान सास पतोह। लेकिन वो दान पुण्य करें बूढ़ा, कि दान पुण्य करे, कहे कि जैसे हमार भैया आ जाए। तो तीन खुराक खाना बनवे, एक ठो उनका, मतलब कि अपना खाए, एक पतोह खाए, एक ठो गैया के दे। ऐसे महीना, 2 महीना, 4 महीना बीता, तो पतोह कही, "देखा कि वो कमाए वाला घरे में नाय बाटे, और तू इहे रोज करत कहानी, तो कहाँ से होए अटे? खूब खाना ना, मतलब एक खुराक का ना, माना एक दिन कहीं, 2-3 दिन कहीं, 10 दिन कहीं, मनबे न भाई।" बूढ़ा सोचे, हम एका मनाओ, मतलब कौनो चौथा से तो भैया हमारा आ जाई। तो कौनो मनबे न करे। एक दिन बूढ़ा के घर से निकाल दे, कही, "जा, अब न तो गाय खाना बने, न तोहार बने, हम जौन रहे तो हम खाए दे, तू जा।" अब बूढ़ा चली गई, उनके घर के पिछवारे बगिया रही और जंगल रहा, वहीं बैठ के खूब रोवत यहाँ बूढ़ा। जब खूब रोवत यहाँ बूढ़ा, तो एक जनी बूढ़ा आई, संकटहा माई, बूढ़ी के रूप धइ के, कही, "बहिनी, काहे रोवत यहाँ?" कही कि "का बताई बहिनी, का रोवत है?" कही, "अरे, इतना मने का तोरे रोवे बन के पात खहरात है, इतना रोवत या, बड़ा कष्ट हुए तबे रोवत या।" कही, "बहिनी, माँ बेटवा परदेस चला गवा, हम और सास पतोह रहत रहे, और 4 साल से भैया हमारा उते ना ना, तो हम तीन खुराक खाना बनाई, एक गैया के देत रहे, एक हम खात रहे, वो तो खात रहे।" लेकिन पतोहू गलती ना रही, 10 दिन से वो मना करत रही कि ना बनावा, कहाँ से आए, लेकिन हम ना माने, वो हमें घर से निकाल। तो अब कहाँ जाए हम रोवत है? कही, "ऐस करा कि 2.5 किलो इंतजाम करा और सात, मतलब जैसे आठ ठो सुहागिन कैला, एक ठो कन्या, एक ठो विधवा, तू संकटहा माई के मान ही द्या, तो तोहार संकट दूर हो दूर हो जाए।" आज ये तो है, कही, "जा तू, एक खुराक गाय दे न पाओ, तो इतना व्यवस्था करके हम पूजा कराओ, तो जा।" चली गई, फिर अपन बैठ के रोती नहीं भाई, क्योंकि अब जान सब रात की कहाँ गई है, रोवत यहाँ, रोवत यहाँ बूढ़ा। फिर आई अवसान माई, बूढ़ा के विधवा। कही, "बहिनी, काहे रोवत यहाँ?" तो कही, "बताए," कही, "हमार बेटवा परदेस चला गा, अब अउते ना है ना, और तीन खुराक खाना बनवत रहे, एक पतोह खात रहे, एक देत रहे, पतोह हमार मना करत रही, लेकिन हम ना माने, वो हमें घर से निकाल दे।" तो कही, "करा ना, देखा, हम अवसान माई जो थी, वो गाढ़ी का अवसान काटत ही, और तोहार बेटवा आ जाए, तू जा 10 पौआ कह के सात सुहागिन नेवत के मान दा, दूर दूर चबवा, तोहार बेटवा आ जाए।" कही, "बहिनी, फिर जा।" इहो सरल लाइन। इहो सरल लाइन, 10 पौआ हम कहाँ से ले आऊ? कही, "नहीं जा।" फिर आपन बैठी घंटा 2 घंटा रोत रही, तब चटपट माई आई बूढ़ा के रूप में। कही, "काहे माता जी रोवत या?" कही, "बहिनी, दुई जनी पूछ के गई, अब तीसरा तू न पूछा, काहे? अब हम रोई के बताई तो ये तो करी।" कही, "नाही।" कही, "बतावा।" कही, "नाही, कुछ ना।" कही, "हमार बेटवा ऐसे ऐसे चला गा परदेस और पतोह हमें घर से निकाल दिहिस, तो का करी? एक खुराक खाना देत रहे गैया का, और हम ना माने, पतोह तो हमार सही कहिस कि भाई कहाँ से आए खाना, तो जो ना माने तो निकाल दिही। अब हम रात होइगी, कहाँ जाई, के करे घरे?" तो कही कि "और पतोह राखे ना, तो निकाल दिहिस घर से।" कही, "तू जा, आठ सुहागिन नेवत के और चटपट में।" कही, "बहिनी, ये सब बतावत यहाँ।" कही, "एक पाव कहूँ से गुड़, मिठाई, कुछ भी व्यवस्था एक पाव कर सकत हूँ, आठ जनी के नेवत हूँ, अब अइहें नहीं है, मतलब, जब तक पूजा पाठ करबू, तब तक तोहार बेटवा दरवाजे पे आई जाए। चट मनबू, पट तोहार चटपट माई पूर करत है।" कही, "हाँ बहिनी, एक पाव तो हम अपने गोतिन पड़ोसिन से मांग के और जाती ओके बात वात सही लेबे और बिहान हम चबवाई देबे, ओकरे बाद भैया हमारा आई जाइए, बताओ दिया।" कही, "हाँ।" गई, पतोह बैठी रही दुआरे मुहा ओसारे में, कही, "फिर तू आऊ, अब चला फिर खाक जून होइ गया, आ गयो तू।" तो कही, "नाई, हम आए ना है, हम एक ठो पूजा करे आई।" कही, "हाँ, वो कुछ कहानी लेके आई तो हमके बताए हुए।" कही, "नाई।" गई, सबका नेवत आई, सबसे एक पाव मांग ली गुड़, कही, "भाई बहिनी, बिहान हम चबवाउब, और ओकरे बाद जब होए हमरे तो हम तोहका दई दिए बा, एक पाव हमें दई दिया।" एक पाव सब दिही। ओकरे बाद आई सकियो, आठ सुहागिन नेवती, पूजा पाठ जैसे उनके शुरू भा, पूजा पाठ कइके निमकी, तब ओकरी बाद, पूजा पाठ कइके निमकी, ओकरी बाद उहे का ना, तुरंत उनके बेटवा आइ गया दुआरे। सब बोले, "चटपट मैया की जय।" और सब इनके पूजा करे लगे। बोलो, "चटपट मैया की जय।"